गई है हमरे जान, तू हमरे खातिर रोवत हियो? ना रो, ना रो, हम आ गया ना। हम तोहरे खातिर काहे रो, हम काहे रो तोहरे खातिर? हमें यहाँ लाके हमार जिंदगी नरक बना दिया। अपने गायब रहा तो हमें तोहरे घर में मारा था। मारा था? अरे बाप रे बाप, के मारा था? के मारे हमरे जानू के? के मारिस, बताओ तो? केकर काला नकचान है? वो तोहार मोटकी मेहररुआ मारिस हमें। हमार झोटा पकड़ पकड़, झोटा उखाड़ के खूब मारिस तोहार मोटकी मेहररुआ, बहुत मारिस। हमार मुड़वा पिरात है, बना मारे झोटवा हमार उखाड़ के। ऊ मोटकी भैंसिया, ऊ मोटकी भैंसिया हाथी नंदनवा घौलरवा मारिस तुहैं? अच्छा, अब्बा हम बताइत है ओका, रुक जाओ तू। अब्बा बताइत है काहे मारिस तुहैं ऊ। अरे नहीं बनवारी जी, नहीं, हम तुहैं जाए ना तो बनवारी जी, ना जाए। मोटकी मेहररुआ तोहर जौन बा, तुहक मारी बनवारी, तुहक मारी के राख राख, जौन कि हम नहीं देख सकते। अरे राम, अरे राम, हमार मुड़वा फाटा जात है। काहे ना जाए देबू तू हम्मे? जाए मोटकी से पूछी तो भला, जाए पूछे कि कौन वजह करे रही कि मारे हुए इतना झोटा पकड़ पकड़ के उखाड़ के। नहीं, नहीं, हमार गलती न रहा, पूछे ना जाओ, सबके सामने मारी, सब रहा, इधर अम्मा बाबूजी रहे, सबके सामने हमें झोटा उखाड़ उखाड़ मारे हैं। बहुत मारे हैं। का कहे, अम्मा बाबूजी रहे और सब नाई बोले कि काहे मोटकी मारा थी? अच्छा चलता हूँ, हमरे साथ चलता हूँ, मोटकी से पूछी था, चल कि काहे के मारिस तोका। ए बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ हमरे कहीं से खाए नाई हैं। हाँ, ई झगड़ा कल्ला करकट में हमार बूढ़ा बुढ़ऊ नाई खाए पाए खाना। बहुत बढ़िया भोजन तैयार करे हैं हम। आज पनीर की सब्जी बनाए हैं और पूरी बनाए हैं। गरमे गरम अबहिन के निकाले हैं, तो बूढ़ा बुढ़ऊ बुलाई थे अपने खाए के। वापस अब चली आओ, खा ले जाओ। आई हालिन दलिया चौरा चढ़ाए हन, दाल चाउर कहन बाद में बनाई। पहले गरमा गरम पूरी सब्जी खवा दी बूढ़ा के, हाँ, तब ओकर बाद बनाए दाल चावल। हाँ तो बहनी, ऐसा ही थी ना, ऐसा ही हमरे घर में कलेश से कलेश है। हमरे चिंटू के बप्पा है, पहले ही आए तो चुड़ैल चंडालिन, क्या जानी कहाँ से उठा लाए। वो तो कुछ समझते ना है कि हमार घर हो, हमार परिवार हो, हमार सास ससुर हो। हम तो कौनो मेर के संतोष कैली हन, अपने सास ससुर के खुशी चाहन। अब बहनी, आप सब बताओ, कौन मेहरारू चाहिए कि हमार मर्द दूसर मेहरारू ले आवे? के चाही? लेकिन का बात है ना कि हम अपने सास ससुर के खुशी चाहन हन। और सब खुश रहे वही में कि हाँ, आज हमार नए पतोह, दूसर पतोह आई तो बनाई खियाई बढ़िया से। तो बहिनी, अपने जीव पे हम पत्थर रख ली हैं, लेकिन अब हमसे बर्दाश्त नहीं हुई बहिनी। बेचारे हमरे सास ससुर खाए के नहीं पौधा शुद्ध है। तभी नाते बहिनी, वही नाते हम सुबेरे से भरी हन खाना पानी बनावे। हाँ तो गोहराई के अपने बूढ़ा बुढ़ाऊ के हमें खाए ले। ये अम्मा, अम्मा हो, ये बाबूजी, आओ, दोनों जनी आओ, खा लो, खाना होई गया तैयार। आओ गरमा गरम खा ले जाओ। होई गया खाना तैयार, तो लाओ, लाओ परोस हमार मोटकी पतोहिया, लाओ, बहुत जोर से भूख लागा है, लाओ। अरे बाबूजी भूखान है, हमहू भूखान हन। हाँ अम्मा, होई गया, बैठो, बैठो, तोहरे दोनों जन परोसी था, खा ले जाओ। अरे मोटकी, मोटकी गदहिया, भैंसिया, हाथी नंदनवा, घौलरवा, हथिया का सुड़वा, ते काहे मारे है, काहे एका मारे हते? ए झिनकू बप्पा, काहे झूठ बोलत है? भला हम तुहैं मार सकित है? दादा रे दादा, पाप नहीं लागी तुहैं मारब हम तो? तोहरे ऊपर हम हाथ उठा सकित है भला? मटको भैंसियो गदहियो, हम अपने मारे के नाई कही थे कि तू हमें मारे हियो। जौन नाई कि मेहररुआ हमला, एका मारे है ते करिया। झोटा पकड़ पकड़ के उखाड़े है। काहे मारे है रे भैंसिया? काहे मारे है? हे झिनकू के बप्पा हे, जहाँ तहाँ जबान है वहीं रोके रहो, रोके रहो ही आपन जबान। ये हल्ली बेहल्ली मेहरारू लई आओ तू, ओका खातिर तू हमें भैंसिया कहा था, हाँ? अब ओका मारन कहाँ है? खाली वतनी बड़ा पकड़ लिहे रहन। अभी ओकर कुटाई तो बाकी है बढ़ियन से। ऐसे लागत रही है, लागत रही है ना मुँह से हमरे, तो कहियो पा जी है बढ़ियन से। हमरे ही हथवा पई है। पहले ई बता मटकनी, ते मारे काहे? और मारे नहीं तो बरवा काहे ओकर पकड़ के खींचे? काहे बरवा पकड़ के उखाड़े है ते? हे झिनकू के बप्पा, बतावा ले हाल, इतना दिन से हम रहित चाहे नीक चाहे बेकार, अपने बूढ़ा बुढ़ऊ का हम ही कह के खवावत हैं। ये नइका जो नहीं नइका, दुई रोज से बूढ़ा और बुढ़ऊ का अनाज बिना भूखे मारत ही ने। इन्हें का करे खातिर लाए रहो? ई खातिर लाए रहो ना कि हमरे अम्मा बाबूजी के बनाई है खियाई है। पूछो तनी, पूछो बनाए खवाए ना को जो है। अरे तो बोले डांटे के हमार हक रहा, ते काहे मारे? ते के हो, काहे मारे ते? ए झिनकू के बप्पा हे, हम बताई था हम के होई। हम अपने मर्द के मेहरारू होई, अपने सास ससुर के पतुआ होई। अपने झिनकुआ क अम्मा होई और हम मोटका जिज्जी होई। सबसे बड़ी बात यह है कि हम मोटका जिज्जी होई। सुने ना, सुन लो, ये हमरे सास ससुर के भूखे राखे हैं, उन्हें खाना पानी नाहीं दीन, ई नाते उनके हम झोटा नोचे हन। और इन्हें तो हम कूटब, खूब अच्छे से कूटब, कचरब लतवे में करे। और कूटब, और कूटब, खूब कूटब इन्हें। हे मटकनो हे, अगर जो एका तू हाथ लगाए तो तहार हाथ पूरा तूर देब, मार के जरिए से तूरब, जान जायो। हे अम्मा बाबूजी, तू दोनों जनी, तोहरो दोनों जनी वही रहे जब मटकी हमरे मेहरारू क मारत रही, तब काहे नहीं बोले रहे हो? काहे नहीं बोले पाए तोहरे सब कि मटकी काहे मारत ही हमरे मेहरारू के? ए बनवारी बप्पा, ई मेहररुआ लाए हमरे दोनों जने खातिर खाना बनावे खियावे के, और उल्टा हमन के ऊपर रोबो झारत है। देखो, ई हमरे बेटवा बनवारी हो कि दूसर के हो? बनवारी क अम्मा, अब हम का कही, तुहे से बस हम लाचार हन। तुहे जौन कहा तुहे हमें करे के पड़त है। नहीं हम केहू के बात सुनित नाहीं, बस चल दी यहाँ से, चल दी चुपचाप। ये ससुर एक्को टोक नाहीं पूछत है कि काहे नहीं खाना बनाई, काहे नहीं हमरे अम्मा बाबू खाना दी। देखो, उल्टा हमरे इनके ऊपर इल्जाम लगावत है ससुरा। हे बनवारी, तू हमार बेटवा हो, लेकिन ज्यादा चिदर चिदर करबा ना तो हम बख्शब नाहीं कि तू हमार बेटवा हो, जाने? अरे हम तो जाने कि हमार मोटकी पतोहिया बेकार ही, लेकिन ई बहुत सही ही अपने जगह पे। हाँ बनवारी बेटवा, भले ही अलगे बनावत खात रहे, लेकिन तब्बो पूछत रहे कि आओ अम्मा बाबूजी खाए लियो। हाँ, ई तो हम नइकी मेहरारू एक्के रोज बनाए रही, एक दिन खा पूछे रही और खाबो नहीं कि ओकरे पहले कम हार गिपट में दे दी हम, समझो? तब बताओ, एक रोज के खाए से कै दिन चली? फिर नहीं खाना पानी खाए काम लागत है, नहीं भूख प्यास लागत है, काहे नहीं पूछिन फिरू? अच्छा, अच्छा, अब हम समझ गए। अम्मा बाबूजी, तू मोटकी के साथ है, अब तोहरे सब हो। ये मोटकी जौन जेलियो भेजाइस, घर से भगाइस, कुल कुल किहिस। हाँ, तो ये बनवारी, ई हमरे पतोहिया हो, हम ही एका बिछि के लाए रहे शादी ब्याह कई के। ई कबो मोहाई और कबो झगड़ा करी। हाँ, हाँ, बनवारी बेटवा, ई तो लाग रहा था घर में। तहूँ एक काम कर, तू ले जाई नइकी मेहरारू क अपने ओकरे घरे गया, और मोटकी पतोहिया संग रहो। का हो कहो बाबूजी? ना, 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 ई तो नाई हो सकत है, ई नाई कह सकित है। हम नइकी के नाई भेजब, भेजब तो हम मोटकी का हम भेजब। एका जाए के परी घर छोड़ के, वही लागे जाए के परी। मटकनो गदहियो भैंसियो उठाई लियो, उठाई लो अपन यही लागे बोरिया बिस्तरा, निकल जाओ हमरे घर से, जाओ यहाँ से, निकल लो यही लागे हमरे घर से। नहीं दादा रे दादा, हम ना रही घरे तो हमरे मेहरारू क तू फिर मारबू कुटबू। ना सुनान मटकनो तोहरा भी ना सुनान, ना उठू यही लागे। काहे के जाई, काहे के जाई? पर भगले हम ना जा, हमें हमार सास ससुर भगले तब हम ना जा। काहे से हमार घर होई, जाए तो नइकी जा, हम काहे जाई? जा नइकी, नहीं तो अब्बे ओकर झोटा पकड़ के हम निकाली था घर से। ए बनवारी, हे देखो तोरे सामने में कहा थे, आ तू नहीं रहबा तो हमार बहुत गद करी है बचन। देखो कैसे मारे काट झोटा उखाड़े। बहुत, बहुत हमें सब मारत है बचन। मटकी एक भैंसिया गदहिया, जो तोरे तनिको शरम लज्जा हो तो यही लागे, यही लागे निकल ले हमरे घर से, निकल ले यही लागे। काहे इतना रोब जनावत हो? ए, देखो ये न के, जान पड़त कि हम कुकुर बिलार हुई एक लग से भगौते हैं। ठीक बा, ठीक बा, जैसन तू कहा तैसने ठीक बा। तू खुश रहो, आबाद रहो, हमरे ना रहे से जो तू खुश रहो तो उहे सही। हम जाइत है अब, जाइत है अपन बोरिया बिस्तर बांध ले, गठरी मुठरी ले ले, चली जाब, चाहे जहाँ चली जाब। ए बनवरिया है, ई गलती ना कर, मोटकी बहुत नीक ही, ना निकाल मोटकी घर से। हे अम्मा बाबूजी, तोहरे सब बीच में ना बोलो, हम मोटकी घर से निकाल के तब्बे दाना पानी करब, ना तो हम अन्न पानी कुछ नहीं खाब पियब। बोले कि घौलरवा घर में रहे, तो लिख हम एक अन्न नहीं खाब, एक बूंद पानी नहीं पियब। हे अम्मा बाबूजी, तोहरे सब हमरे खातिर परेशान ना हो, जब तक हम यहाँ रहब ना, तब तक इनके आँखी किरकिरी रहब। जब कहा थे इनके चले जाब, हम तब्बे दाना पानी करब, तो हम चली जाइत है। हे मोटकी पतोहिया, जब तक जाबे तो हमहू ना रहब यहाँ घर में, हमहू ना रहब। हे बनवारी के अम्मा हो, तू नहीं रहबू घर में तो हमहू नहीं रहब, हमहू चली थे तोहरे संगरी। चल मोटकी चल, हमहू तू गठरी बांध लेके चली। हे अम्मा बाबूजी, हे, हम तोहरा लोग के नाई कहन, हम मोटकी के भगाए हन, मोटकी के। हे बनवारी बेटवा, हमार मोटकी सबसे नीक, सबसे सुंदर ही। जहाँ हमार मोटकी रही, तहाँ हम रहा। हे बाबूजी, तू बोलता काहे नहीं, काहे चुप मारे हो? कुछ तो बोलो बाबूजी। हाँ, बोली था, हमहू बोली था, जहाँ बनवारी क अम्मा रही है, तहाँ हमहू रहब। बनवारी क अम्मा के साथ हमहू जाई था, और मोटकी पतोहियो जाती। और हम सारा अपन जौन बा खेत बारी, धन संपत्ति, कुल मोटकी पतोहिया के नावे लिख देई था। अरे मोरे मैया, ई बुढ़वा कुल धना मोटकी के दे दे। अरे बाप रे बाप। का कहा था बाबूजी? ऐसा ना कियो बाबूजी, ऐसा ना कियो, नहीं मोटकी कुल बेच खाई ली। हे बनवारी, तू तो हमसे बात तक न कियो, काहे से कि तू ही हम सबके बुला ला रहे हो, कह रहे हो कि हम मेहरारू रहे, अम्मा बाबूजी के सेवा करी, लेकिन जौन मेहरारू ला हो और हमसे ढेर कहूँगा ना, हम ढेर कहे नहीं चाही था। और कान खोल के सुन ले, हमार बेटवा, बिटिया, पतोह, सब कुछ हमार मोटकी पतोहिया हो, सब कुछ। चली था ही लागे, कुल एकरे नाव बैनामा कही कह दी था। जाई था, जाई था, नहीं के लेके रहो फैला रे, हम जाई।